अरे दुलहिन, कहाँ बाटू हो? ए दुलहिन। ए दुलहिन। बताओ कनिका, का अम्मा? का करत हऊ? अरे कुछ करत नाहीं है अम्मा, अब बहुत लेट होता जानू अम्मा। हम केथा बदे? जात है, हमार भौजी आई हैं ना, और दीदी उदी आई हैं परदेस से, सब मिले बिना। रोज तू जब देखा तब नैहरे, जब देखा तब नैहरे की है। अरे उठेन देखा था, वो देखा तो हमरे इतना जड़ात बाटे, बुखार भा बा, अब तू अब जात हो नैहरे, 2 दिन 4 दिन बादे अउबू तब। आए तो 4 दिना बनई खाई लू हो। देखत पहले, देखा पहले हमार दशा, आँखी नाहीं देखात बाटे ई है, त तू का नैहरे जात हो? हम तोहर दशा देखे नाहीं आई है, हम जात है नैहरे अपन ही, और हमरे दोनों तीनों लड़कियन छोड़ के जात है, उन्हन के टाइम टाइम से टिफिन और खाना वाना बनाई दे देवा करू। अच्छा। हाँ। ना हमरे आँख न दीदा, मांगा मलीदा, वह हाल तो फाले बिना अखिया के देखत हऊ, चली आऊ, ये बिना अखिया के। अरे तब अब निचवा थोड़ थोड़ देखत है, ने ज्यादा थोड़ देखात बाटे। ए माई, हम जाब आज, जवन हउए फोन आई गया रहा जानू। तो अपन बिटिया बेटवा लेके जा। हम बिटिया बेटवा ना ले जाब, बिटिया बेटवा ले जाब, देखो ऐसे कहीं के इतना इतना लड़कियां हैं। अच्छा, अपन जात हो चवन दीदा देखावे कि हम बड़ी अकेल है, आवत है। ती ना तू तो रहबू घरा ना, अपन देखू। हमरे आँख नाहीं ने। तोहरे बिट्टी के फोन करे है। अरे होए बिट्टी, बिट्टी हम कहे आज 10 दिन संभार द, काल आ जाई हैं। आज एक दिन संभारे वाली बात बा। नाहीं तो आज तू कल जाऊ है। नाहीं, हम कल न जाब, हम आजे जाबे। तो उन्हों के लगे फोन करे रहे अपने मालिक के लगे, कहे कि जब ऐसन बात बा तू चली जा, आ जाई। बल्कि मालिक से कहे कि लड़कियन बिना उहे ले जाए, बिना कुछ पैसा वैसा नाहीं बाटे। तब कहत रहन कि तू जा, 20,000 रुपया हम लगाई दे तोहरे नैहर में। हाँ, 20,000 लगाई दे। दिए नैहर में। हाँ। बा, बहादुर बा। माई के एको रुपया नाहीं देत हैं। और अब मेहरारू 20,000 रुपया लगाई दे हैं। खाद कहाँ से नाहीं देत हन त? अरे हम अपने खेते में से खात है। खेते में से खातो, बिना लगाई खेतों में आवता? उतना भरे भाई मैं अब दे खुदे ही है। तब जब तोहरे बात तू देत हो, ककन तोहे दे पैसा? तू भाई है ससुराल दे दे, बहुत पैसा बाटे है। देहन ना एको रुपया, खाली बतावत हूँ ससुरारी दे बिना, ससुरे फटस चढ़ जात हूँ। तोहे कहूँगा कि काहे अरे वो 20,000 रुपया जवन, कुछ झूठ बोले पड़े। वो जवन 20,000 रुपया कहत रहे ना, वो हमार भैया देहे रहन। का? वही वापस कर अरे तू का झूठ बोलत हो भाई? तू तो झूठ बोलत हो, तार भैया कहिया देहे रहन? हमार भैया एक कहिया देहे रहन, नहीं पूछत हो, हमार भैया बहुत पैसा देहन, कुल खाई खाई बैठ गया हो। तार भैया का देहे? और जेकरे यहाँ जब नैहरे जाएगा तब तू कच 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 करत हूँ। चुप रह। हट, चली जाइए से तो हम। जेकरे खाए के ठिकान नाहीं है, वो हमें 20,000 रुपया दे। तू सीधे समझावे के मान के नाहीं करू। नाहीं। जब नैहरे जाए को मैं तबे कचर कचर फान देती हूँ। रास्ते में जाए हुई गाड़ी मोटर से लड़ी। तू बातू है। ताकि जा तो नहीं है। तू जाई ऐसे। काहे जाई हम? हम जहाँ जाए को हम जाब, अब हम तोहरे कहे से ना रह गई। रहबू। सीधे से कह दे माई देखे रहा, तोरे बिटिया को कह दे आवा, अब उन्हों 1000-1500 बिदाई लागे। तू हमार बिटिया जिन बोलावा, और जिन तुम्हारे बिटिया 1500 देहो, तू राय देवे के। जब वही तोहार बिटिया आई ही ना, वही दइया कच कच करा करा, बिदाई न देवाई, ई न देवाई। और जब हम कतौ जाए लगे, तू बोला जिन करा करा, हम जा बस। नहीं, आज न जाबू। काहे न जाब? का करबू जाए के? कह दाई सुनबू। कह दा चला, ओ सरे चली आवे एक ठिया। नाही, यही नाही, हमार भौजी उजी, यही हमार घर दुआर देखे, यही खबर है ये। का के से कम हमार घर बनल का? वो सब एसी में रहे वाली हैं ना, वो तू बतावत अरे, ठंडिया में ना एसी चाहे। एसी ना चाहे ठंडिया में, तो ऐसे तो रहत ही ना। एसी के आ कूलर फ्रिज के तो नाम तो बाटे। अच्छा, चला, जब बोलाई दे, कद आवे है, तो नहीं, ये नहीं। हम लगा देबे। फ्रिज या कूलर या। इतना दिन से आए होई कि लगवाबे नहीं, क्यों नहीं, सब दिन तू लगवाई तो खाइए नहीं है। ये खाली कुछ कहा तो पकड़ पकड़ झगड़ा करे शुरू कर देते। जब देखा वही बिटिया के बखान तो करत हूँ, पतोहू कबो करू हा, पतोहू की इज्जत कबो करू हा? वो लायक पतोहिए नहीं पाए है, का इज्जत करावे? इतनी निक्के हम बाई, पता नहीं हरदम एकर का चरत रहत है, जब देखा तब बड़बड़ात रहत ही। का बड़बड़ात है उधर? तनी देख तू ना, हम निक नाई है। कहाँ निक बाटू है? का भाई है? मुँह यहाँ निकला बा, एक और यहाँ निकला बा, एक निकला ऐसे बा बाटे। तीन है भगवान ते कई मोह देन, कैसे हर निसर, हर निसर, हर निसर है। देखा ते ओठवा ते स्ट्रेट भा बा। तोहरे माई निसरा रहा का ऐसे? ऐसे भा बाटे। तोहरे माई निसरा रहा का ऐसे? हमरे माई कैसे निकले? नहीं, तोहरे माई निसरा रहा। हमरे माई निकला तो हमारे निकला। बुढ़ाई नहीं कचर कचर लड़त ही, उनके लाज नहीं आवत। हाँ, जा कहत रहे ना, जाके लकड़ी तोड़ी लावा और आओ दुआर बटोर बटोर ना आवा। तोहार कच कच बाटे ना, हम ना जाब, जा, जितना काम कहीं ना हो। हम जात हई है, हम तो जाते हई है, हमरे अखिए नहीं पर कमो का करब, वो तोहरे बिटिया से करवाऊ है। नहीं, अब आप काहे करे हमार बिटिया हो? अब ना जात हमार बिटिया ना करे, को काम ना करे। बिटिया करबे करे। जवन तोहार काम बा तू जा करा। हमरे अखिए गोबर पानी दुआर जा, जा। हमरे अखिए ना देखा। जा तू, हम जाई। कुल काम कहीं ना हो। आज देखा थे बिटिया, तोर मम्मी कहीं जाए ना पावे। ए जा बूढ़ा, जैसे तू हमें नैहरे जात कहीं बड़बड़ात हू ना, वैसे ही हम तोहे बताइब, एस भोगाइब ना, भोगावे नहीं है नाई। और अब भाई हम, अब तो एक बहाना मिल गया, तोहार माई झगड़ा किए रही तब नैहरे गई रहे, अब तो हमहू के एक बहाना मिल गया, अब हम तो जाबे करब, का रुके वाली है क्या? हम जाबे करब। तैयार भाई, अब ओके चुनमुनवा बोलाए रहे, कई 12 बजे बोलाए रहे, 12 बजिन गए है। अब हम उ चुनमुनवा के अगोरत होए दुकानी पे, जात है, जाए, जाए, इनके मारे अब एक हाथे में बिंदियो ना लगाए चले, इतना हम जात है, हम रुके वाली थोड़ू ना है, बरवा हम मरते देखा चला जाएगा हम।